अरे दादा रे दादा, हई बूढ़ा के देखा। अरे बड़की जिज्जी, ई त एकदम जालीदार साड़ी पहिनले बानी। हाँ, पतोहियो से पतोह बन गईनी। हाँ, अभी हमन सब ऐसन साड़ी पहिनली जा त पूरा गांव मोहल्ला में ढिंढोरा पीट दिहैं। ऐसन साड़ी ब्लाउज पहिनला केनो ढंगे नइखे, अपनी इज्जत को तनको परवाह नइखे। ए देखा ना अपने का पहिनले हई। अरे मोटका दुलहिन, उ तोहार ससुर हुआ ना बुढ़ऊ, उहे हमका ई पहिना देले हैं। ऐसा साड़ी ब्लाउज पहिनो पहिनो, नहीं तो हम ई सब ना पहिनती। अरे त ना बुढ़उए कम हुआ ना तू कम हऊ। हाँ, जैसे लगत है बियाहे का दुलहिन है, इतना तो दुलहिनियो ना तैयार भइल होइया। ए तीनों जानी, कान खोल के सुन ला जा, नहीं तो अबे करमवा कुल पूरा ही कर देब। ढेर बोला जा ना। लेकिन त्योहार के दिने कुछ ना बोली, लेकिन ई तीनों जानी एकदम गड़बड़ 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 बोलल जात बानी जा, बोलल जात बानी जा। पुरनिया हो गई त का करी, सजी सवरी ना। बूढ़ा, चाहे दुलहिन बना, चाहे जौन मन तेवन करा, हे नहीं त के कहत है तोके? हे जुल्फा कट्टो, बुढ़िया तोरी अखिया में चुभत हिया। जा बूढ़ा, तू त लगलू बोले। अरे तोहके से ई ललकी दखिनैया तोहसे मजाक करत रहनी सो। अरे बूढ़ा, देखला कि ना बुढ़ऊ तोहके? अरे ना मोटका दुलहिन, उ कुल कपड़ा उपड़ा दे के चली गई ना, फिर हमरा जाए के ना मन करत है, हमके लाज लगत है, हमरे शरम आवत है, बेशरम। तब से तैयार भइली, तब से हमार बुढ़ऊ अभी देखले नइखे मोटका दुलहिन। वीडियो कॉल करके देखा दे तो बूढ़ा, काहे लजात हऊ? जहाँ होइया तहे देख लिहा। अरे कहाँ बैठले होइया, कहाँ ना बैठले होइया, अरे का वीडियो कॉल करी? बूढ़ा के बुढ़ऊ हेराई गइले हो, उनकर मनो ना लागे। बूढ़ा के बुढ़ऊ हेराई गइले हो, उनकर मनो ना लागे। घर में ना लागे, बाहरो ना लागे। घर में ना लागे, बाहरो ना लागे। बूढ़ा के देख के लुकाई गइले हो, उनकर मनो ना लागे। बूढ़ा के देख के लुकाई गइले हो, उनकर मनो ना लागे। बूढ़ा के बुढ़ऊ हेराई गइले हो, उनकर मनो ना लागे। बूढ़ा के बुढ़ऊ हेराई गइले हो, दिया ना लेके खोजे। बूढ़ा के बुढ़ऊ हेराई गइले हो, दिया ना लेके खोजे। बस करो, बस करो, जुल्फा कट्टो हथियो। बूढ़ा के हमके ढूंढे के ना पड़ी, हमके ना हेरे के पड़ी उनके, उ खुदने हमके हेरत हेरत आ जइहैं। हाँ हो बूढ़ा, जैसे अपने बेटउवन के अंगुरी पे नचावत हऊ, ओसही उन्हों के अपनी अंगुरी पे नचावत हऊ। बूढ़ा नहीं त। ऐसा ना कि चंदा मामा निकल आइल हुआ, अब पूजा उजा करल जा। जी शुरू करा, पूजा शुरू करा। जय जय हो संकटी माँ के गणेश चतुर्दशी, जितना भी गलती होई ओके क्षमा करा, बाल बच्चन के सही रखा। जय जय हो संकटी माता। अभी बढ़ोतरी होत है, वैसे आगे बढ़ोतरी होखे। अरे हे संकटी माँ, माँ चतुर्दशी, एगो और विनती बा हाथ जोड़ के, हमार बुढ़िया बहुत ही बोलतानी, तनी इनके बुद्धि दिमाग दा। जय जय हो। जवन भी हमसे भूल चूक होई ओकर माफ कियो। जय जय हो संकटी माता। और हाँ, और बूढ़ा के भी तनी बुद्धि दिमाग दा, पतोहियन के कुछ नइखे समझत। जय जय हो माता, जय जय हो। और हाँ, हम कलवा के तनी बुद्धि दिहा, खूब बड़ा हो जाए, खूब फूले फरे। जय जय हो संकटी माता, जय जय हो। जय हो संकटी माँ का गणेश चतुर्दशी, दुख दरिद्र दूर करा, घर में खुशियाँ लियावा। जय जय हो, जय हो। जय हो संकटी माँ का गणेश चतुर्दशी, जय हो। जय हो सकट वाली मैया। जय हो। अरे बड़की जिज्जी, ये बुढ़िया कांपत बानी ठंड से कि कुछ मंत्र उंत्र पढ़ के हमने पे फूकत बानी का जिज्जी? अरे हे मोटका जिज्जी, त ई बूढ़े जनिहैं ललका कि ई जरीदार साड़ी ब्लाउज पहिन के कांपत बानी कि कुछ मंत्र उंत्र फूकत बानी। कांपत हऊ त साल और ओढ़ ले तू, का जनी कहाँ बुन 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 कइले हई, एकदम अपने फैशन में चूर हो गइल बानी। हे भगवान, हम त ई तीनों से एकदम परेशान हो गइनी। पता नहीं कैसन पतोह हमके दिए है भगवान, पूजो ना सहूर से करे देत हई। ले ई बतावा बूढ़ा कि तू ठंडी से कांपत रहलू ह कि मंत्र उंत्र पढ़ के फूकत रहलू ह? अरे हे मोटको गधइयो हथिया का सुढ़वा, मंत्र उंत्र पढ़ के ना फूकत रहे, फूके के रहल ना त कहिए फूक देले रहती। अरे हम त पूजा करत रहनी, पूजा प्रार्थना करत रहनी, भगवान जी का प्रार्थना। क्यों नहीं ये पूजा होत है बूढ़ा कि जे बगलिया में होत है उहो डेरा जाए कि तू प्रार्थना करत हो कि मंत्र उंत्र फूकत हो? बूढ़ा, तुहू एकदम अपरंपारे बाड़ू। भगवान का प्रार्थना कइल जात है ना, त शांत मन से कइल जात है, शांत मन से, बड़बड़ बड़बड़ करके नाही। कि जीजी हो, बस बहुत हो गल। अब पूजा उजा हो गए, त केनो संकटी माँ चतुर्दशी के एक आध दो गाना ना सुना दा। बिगड़ी के दाता रउआ बिगड़ी बनाई जी, गौरा के ललना हमरा अंगना में आई जी, गौरा के ललना हमरा अंगना में आई जी, गौरा के ललना हमरा अंगना में आई जी। आसन सुन के देर न लगाएली। मूस पे सवार होके दरस देखाई जी, गौरा के ललना हमरा अंगना में आई जी, गौरा के ललना हमरा अंगना में आई जी, गौरा के ललना हमरा। संकटी माघ गणेश चतुर्दशी की।